बस भैया, बहुत मौका से लड़का मिला है। देखा ही नहीं तो बाबा जी के राज में बड़ी लाठी। अबे और चराई देई, अबहीं लइ जाबे। चुलबुली हो, ऐसा है, बताई। सुना, अभी सब छोड़ा, जौन पड़िया बा आपन, चला देई बेच, कुछ खाए पिए के जुगाड़ होए, नहीं तो बड़ी दिक्कत होइ जाए। तब तक पड़िए का बेचबे, पड़िए बेच के इतने खाबे, चला कतौ काम नौकरी धंधा हेर जाए। हमरो बतिया सुनबू? पड़िया बेच देई, वहीं कुछ व्यवस्था ना हो पाए, न तो केहू उधार देत बा, न तो केहू काम देत बा। पड़िया बेच के कुछ खाए पिए के व्यवस्था करी, फिर ओकरे बाद जौन है काम धाम हेरत रहब, तब तक अगर काम मिल जाए तो जना ठीक ही बा, नहीं तो फिर भगवान भरोसे जैसे जीवन कटत बा कटते। तब से के जान खेते में धान होइ जाए तो उहे बेच के होइ जाए काम, भगवान के भरोसे उहो तो बा। पानी बरसे तो होइन जाए, न बरसे तो का। ठीक है, ला पनिया लेके आवा। आवा जल्दी। आवा। आवा चुलबुली बड़ी आवा। धई दे बल्टिया। धई दे। अब हम जात ही, देखी कौनो गाहकी अगर मिल जाए ही, तो फिर जौन है बेच देई, कुछ पैसा वैसा व्यवस्था। ठीक है? चलो। देखा कुछ होई तो बनवा, बाकी नहीं कुछ। कुछ नहीं है। खत्म होइ गई। ठीक है, अब देखा व्यवस्था होइ जाए, ठीक है, नहीं तो जैसे 2 दिन उपवास भवा, वैसे फिर आज उपवास ही। चलो, चल। व्यापारी, ये हैं जना। कहो व्यापारी। हाँ भैया। हियाँ का खड़ा है, घरे चला आई हो तो हम कब से हेरत ही तोका, तू देखा। घरा देखे ना आए रहे हम। अरे, हमार एक पड़िया है व्यापारी, खरीद लेता तो बड़ी मेहरबानी होत, बहुत दिक्कत में ही। चलो ठीक है जी। हाँ, हमरे खाए के एक दाना नाही बा, अगर खरीद लेता तो बढ़िया रहा। वाह देखा, हमारे यहाँ इहे पड़िया है, या जवन चरत बा यहाँ बीच बीच वाली, इहे व्यापारी हिसाबे से हमका लगाई के दई देता। अब हम तोहसे का बताई, 10,000 दे जा। 5,000 ना लेबे? नहीं व्यापारी, इतना जिन दबावा, हम मजबूर रही तो हमरे मजबूरी के फायदा जिन उठावा व्यापारी। तब कितना दे दी तो? जा इधर घरे के पड़िया है, 2,000 कम करते ही 8,000 दे दे। हाँ व्यापारी। हाँ। कही दे। चला ना तोहार ना हमार, 6,000 रुपया लगे। 6,000 दे दे। व्यापारी बहुत कम हो गया है, बढ़ाई दे। दे। 8 दे दे, उहे 8 है हम कहा। हाँ, व्यापारी। 8। ई 4,000 व्यापारी, 4,000। द लागत वो कुल 8,000 लिहे न है। क्या हाल है 8,000? ठीक है व्यापारी, ओका अपन खोल ले, चाहे अबहीं खोल ले, चाहे जब तोहार जब मन करे। वैसे अबहीं नहीं लेके चला जाता तो बड़ी बात होते। हम बहुत परेशान ही, खियावे में दिक्कत है। चला, चली जाए। ठीक है, फिर अबहीं संझा के लेके चला जाए। चला, ठीक। ठीक है, राम राम काका। का कही, भेष बदल के आइ गए। अब चली, चारों लड़कियां देखी पकड़ी, तब यहाँ से लइ जाई। कबाड़ के बहाना बनाइ के चलते ही कबाड़ उबाड़ ही भर के रखब, और लड़कियां कौनो भेटाइ जाही तो बोरा लेहे ही भर लेबै। चलत ही देखत ही। नाहीं भगवान, गवा अहेन उनकर पापा, पता नाहीं। बिचान पड़ियवा के नाहीं बिचान, बइयउबउ नाहीं केहेन। हे भगवान। अरे चुलबुली अहू, ए चुलबुली, हियाँ काहे बैठी अहू? आ? का हो? ऐसा है? काहे इतना चिंता में हो? अला, ला पड़िया बिच गई बा। अगर मान ला हम घरे ना रही, व्यापारी आवे तो पड़िया दइ दिहू, ला 8000 में बिकी है। ला, ला। और अब द 200 रुपया के जाई, कुछ सामान खरीदे आई, फिर बनवा खाए के होई जाए। इतना पैसा अच्छे से धई दे, नाहीं तो देखो चोरी ओरी न होए, कहूँ हेरवाए जिन दिहू। जा बढ़िया से धई दे, ठीक है? जा, जा, हम जाई कुछ सामान लेता आई। हाँ, हाँ, जा। यार, बिस्कुटवा महू के दे। भाग जा, बिस्कुट हम अपने वाला कर रहे हैं, तो हाँ, जा। अगर इहै काम हम पहिले करे होइत, फरुहा लेके आ जाए, जैसे हर धान हरियर लहलहात बा, से यारी घरे हमार धान हरियर रहा। तब त हमहू जवन है जोताए के ट्रैक्टरी से मारे लगवाए के धई दिए। अब एका हम सोचत ही माटी काट के ऊपर धरी त कवन फायदा? छोड़ा हटावा, जाए जब जवन कई दिहे गलती त कई दिहे, लेकिन आगे बरे सीख मिल गई बा। अब आगे से ऐसा न करब। एका अगली दाएं हम पहिले ही माटी ऊंच वाला खाल करब, तब ओकरे बाद जवन है किनारे लगाऊ ने, का फायदा ऐसा। चली घरे। हाय, ई फरुहा। चली देखी कहाँ गईन हमरे मलकिन। का कहीं रस्ते में बल्टी धई देई ही। अरे कहो चुलबुली, तोहार नाम चुलबुली त बा, लेकिन कुल दरे दरे ऐसे धरे यहाँ, एक कैती धरा, ई भौकी हियाँ फालतू धरे यहाँ, हैं? एकर घरे में नाही धई सकत यहाँ। No, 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 no. हियाँ आवा तू, तू हियाँ आवा। का है? हियाँ आवा बहरे, बहरे आवा, हियाँ आवा, आवा। ई बाल्टी जवन बा हुआँ रही, बा हुआँ। आ हियाँ धरे उ भौकी धरे यहाँ। वही धई चली गई, घर में काम रहा, बिसर गए। ई का हुआ है? नमक है। नमक है। एका घरे में धरे चाहे कि हियाँ मोहारी लाई धरे है? आवत रहे लेके जाई। आवत रहे लेके जाई। कुर्सी लिया, वो बैठी थक गए ही। क्या कहे? समझे में नहीं आवत। क्या बताई, वो थक गए। अरे, मुन्ना तो देखाता ही नहीं, वो तो रोज देखात रहा, आज कहाँ गए? ए, कहो। हाँ। मुन्ना कहाँ गए? अबे स्कूल से नहीं आई। उनका समझ में नहीं आवत बा। मुन्ना के जाए के तो कहाँ जाई मेहरारू होई के हम, कहाँ कौन स्कूल में? अरे तू गौने के दुलहिन बनी है। जब देखी तब जाई ने। इतनी किडनैपिंग चलत बा, चारों कइती लड़का चोरी होता है, तोहकर अच्छी फिकर नाई बा? फिकर तो बा, कब फिकर बा, यही का करी? हाँ, लखत ही का करी? घरे में बैठी रहा, जब वो खरीद वो कोनो चीज कम पड़े, हमका पैसा दे, ओकरे बाद जवन है हमसे मांगी तब कैसी मांगी? हमसे न मांगी, कैसी मांगी? लड़का के होश खबर तो बा नहीं, पड़ी रहा ही, जात ही। न दाना न पानी, आयन फलाने खेते से, जाए लड़का बहोर के लिए आवे। रच्ची फिक्र ना आवे, का करी अब? तब पर परात रही, जाए अपन लिया के आवे, हम न जाबो, पता नहीं जाबो। जाए अपन लिया के आवे। No, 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 no. का कही, आज एक्कौ लड़का ही नाहीं देखात हन कहूँ। तो लागत है कुल लड़का स्कूल चला गए का आज। एक्कौ रास्ता में भेटात ही नाहीं लड़के ही आज। चलत है ये सामान वामान कूड़ा कबाड़ी ही बिने के बहाने भेटाइ जाए तो लइके चलब लड़के आज। वाह, एक लड़का भीटा प आवत बा, बैग टांगे बा, पढ़ के लागत औतई बा। और केहू मनई उनई ना देखात बा। चलत ही, हो सकत है ओकर पकड़ में आई जाए उ लड़किया। चलत ही। ए भैया, रुका, रुका, रुका। काहे रोवत है? बिस्कुट चाहे। का लेबा? बिस्कुट। बिस्कुट में रोवत है तू? तोका बहुत बिस्कुट देई हम। बैठा, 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 बैठा। भैया हो, तोका बहुत बिस्कुट देबइ। ये देखा, ये देखा। बहुत रुपया लेहे देखा है। इतना बिस्कुट आए। बिस्कुट चाहे तोका? हाँ। चला तोका हम बिस्कुट खरीद देई। आवा, चला उठा, उठा आवा। भैया हो, बैठा, बैठा, तोका ढेर बिस्कुट देत ही। ला, ला भैया, मुँह पोछ ले। अब तो काम बन गवा। आज सबेरे से एक्कौ लड़का नाहीं मिला रहा, वहीं एक लड़का मिल गवा बा। भैया, बहुत मौका से लड़का मिला है। देखा ही नहीं तो बाबा जी के राज में बड़ी लाठी पड़ी। अरे राम रे, लड़का तो एमा आई गवा। अरे राम, हमनी के लइके निकली। बस, बस, सीधा ही रास्ता बा। सरवा खात है, बड़ा वजन बा। अरे बाबा रे।